लड़की बोलत रही है, एकरे अंदर इतनी खराबी बा। पहरवा के बाटी बरामदवा में। मरत यहाँ? अरे मोरे बाबा, ई का बात तू करती है? आए तोका ये ससुरे जाए के जल्दी पड़ी बा, खुदे सज बज के साड़ी उड़ी कुल पहिनलू, हमार जरूरत है समझो कि हमार कुछ पहिनाई ओढ़ाई सजाई उजाई। कई दाईं पहिनउबू? अरे कई दाईं का पहिनो बहिनी? अरे बुढ़ापा छाप पहिना देते तो। कुल चोंच ओंच सब रंग लिहुआ, आँख ओंख सब रंग चोंगुठी। और का? महतारी साध अंदर सारी यही में रह जाए, जौन बा हमार आके अंदर रह जाती, हम अपने बिटिया के सजाए बजाए के ससुरे भेजी, तो तू पहिले से आए के एस जल्दबाजी तोरे लगी बा कि हे बा। सही मार खाए लाया हा। का भा? हाँ, अब हम जात जब आवत तोहका मारे ना चाही। का अपने हिसाब मन से सजा जात है कि महतारी आवत ही बिटिया रोवत की सजत ही। का रोई? तोरे ये ससुरे जाए जल्दी मची बा, जल्दी हम चली जाए ससुरे। तोसे जीव भी आई। ई नेल पालिश ओलिश कुल लगाइ लिहू? और का? या रखे बाटी हम, लगा ली। हे भगवान, कौन जमाना ई आइ कि हमरो सबके जमाना रहन कि बैठी रही कि जौन बा राम करे झूठ होइ जाए, ससुरे जाए के न पड़े। ई लीला देखा इनकर जौन बा। अबहीं तोहार चाची उची देखी का कहिहैं कि अपने तैयार होइ गयो। का कहिहैं बेइज्जती चाची? करावे में जुटी है एकदम से। का कहिहैं हो? का घर ऐसे बना रहन पड़ोस देख के, अरे मोरे राम। बारे भगवान। अब कुल सिंगार पार होइ चुका। हाँ। वो सब दुआरे आए के बैठा, हाँ, हम दौलत की आवत आई, जाए बिटिया के अपने तैयार करी, जो तैयार ना आएगा। रोवत सुसकत पड़ी और तोरे आँखी में देखी आंसू, हमका ना देखाता कि आँख देखात हो। आँखी ओखी कुल लगा ले यार। हाँ। सही लगा। बहुत नगद लागत है तू। नगद लागत है ना? बहुत नगद लागत है इतने समय, कुछ कहे के ना बा। हम कुछ कही ना, हमार मन कहत हम मुँहे पे हाथ धइली, का कइली, हम कहाँ जाई? हमका तो मुँह देखावे ला जब तोरे चलतन जोन बा, तू जा हमरे घर से, हमार पिंड छूटे। अघवाई दिहू तू हमका जोन बात है। पिंड छूटे। रंगना वना कुल पोत लिहू कि बचा बा उ? इहे अकेल बचा बा। दे लगाए दी ना, उहो एक ही चीज काबू ना लगाई ना अम्मा। नहीं, हम लगाए लेत ही। हे, इहो बचा बा, रुका, हे, ई लगाए ले बचा। ई बचा बा। ऐसी ना दिखाई, नान के बस ई सब। ये बहिनी कलजुग आइ गइल बा। अब के जुग जमाना में बिटिया उटिया कुछ मतलब ही ना रह गइल। खुदे सब घोड़ा ऐसे खड़ी होइ जात है जाए भी। एक जमाना रहन कि चार दाएं धोती पहिनी, चार दाएं उतारी, चार दाएं पहिनी, चार दाएं उतारी कि हे भगवान ससुरे जाए रोजी न हो। और अब के जुग जमाना देखा है, इनका देख लिया, हमरे बिटिया ही खड़ी होइ गया कैसे, चोंच रंग ली, आँख रंग ली, गाल रंग ली, कुल रंग चुंग के बैठी गई। कहाँ गवा डंडवा? ले लगा दी, कम से कम एक एक लगा दी, ना कहबे कि कुछ ना लगाई, ले लगा दी। नहीं, हम लगा लेबे। अरे, दे हमका, हम लगा दी, चिरई उरई बना दी गोड़वा में। नहीं, हमका चिरई वाला ना नीक लागत, ऐसे नहीं नीक लागत, सादा। रुका, कहाँ बैठी? कुर्सी ले जाके बैठ गई है यहीं। जाना तो तोहार अम्मा नीचे ना बैठ पौती ना, तोका इतना ना पता बाटे। कहा तई ले आओ, हम अपन एक साथ तो पूरी कैली, रंगवई गोड़वा में लगाई देई, कुछ तो हमका करे दे, ना कुछ ना। लगा देबे। हम खूब समझत हई, हम तोरे डिजाइन न लगाए पाउब न तोहरे मनमोहकी के। हाँ। चला ठीक बा, लगाओ पहले, जाए पानी उनी दे दी उन्हन के, देखी कुछ लाए कि आए हैं कि ना आए, दुअरवा देख ले। जा पूछो कभी मिठाई लाए ना। हम ले गया। मंगाए रहे, समोसा मंगाए रहे। बड़ी लोहकी यह जौन बाटे, हमार नकिया जिन कटाए ला एकदम से, तोका हम समोसा ना खिया पावत है जना। तो कहा आवत में मंगा ली थी। फटा लगाई। अरे लगावा तू जल्दी आ, नहीं हम जाई पानी पत्ता पहले दे दे। पुराने जमाने अरे मोरी माई, लगा लिहू। अरे इहा लगा। एक साथ हमरे रही कि हम तोहरे लगाए देते का, इहा तू हमका ना करे दिहू ना कि कई लेत हम। लगा ली ने होई के। आ कस रे, मिठाई उठाई कुछ ना ले आए, खाली हाथे आए हरे। खाली हाथे हम और चार जने से आए हैं, इतना जने कह रहे आओ, हम खियाओ बुआओ ना, जानू। कम दिन में बेइज्जती करवाबू? अब बेइज्जती के था, हम ना खियाउब? चार मनई के थोड़ी खवावत हन, खाए लेबी ना। आ एक मनई दमादो के बुलाए रहन, मना के रहे ना कि जिन बुलाओ उनके। हमहिन बुलाए हैं। मरे जाए भी ना। मरे का? ना, यहाँ गवही खियाए ना हम कुछ कहे राम, आ तू सब में आगे बढ़ बढ़ के काम कर डावती है। का आगे बढ़ बढ़ काम कर डावती है? अबे हम गवही सवही ना खियाए रहे हैं। हैं? ऐसे ना बोलाए ली ते का फिर हमसे पूछबो ना भऊ कि बोलाई कि ना बोलाई? बोला लीन, हम कहे आवे चाही। हमका तो लाई ले गटई तो है रेत दे एकदम से। गटइया रेत जाओ। रेत दे जौन बाटे। अब जा रखे रहे सोने का अंगूठी, देबी ना, अब ना देबो मैं। जब खुदे बुलाए ले आ तो जा भट्टे में, अब ना देबो। अरे अम्मी, दे दे तू। नाही, हम ना दे पाउब। दे दे तू। नाही। मनई तो और यह ना समय से बुलावत, अपने हिसाब से गाँव देश सब देख ले, वही अब का फायदा बाटे दे देवाई जौन बा। अरे हम कह रहे पिछवारे से आया। पिछवारे नहीं, अगवारे वहाँ के बैठा है भट्ठा इसमें लड़की, बिना मतलब तो बेइज्जती कर डावत। का बेइज्जती कर डावत? कौन जरूरत रही आवे की है जौन बाटे? मनई दो चार साल बरकावत जौन बाटे। का दो चार साल बरकावत? अरे भैया बियाह कर तुम बोलाए, तुमका गवाही ववाही खियाए, खिचड़ी उचड़ी खियाए के तब देत हंडा गगरा और अंगूठी उंगूठी सब पहिनाए के विदा करी जौन बा वहाँ हिसाब से। हाँ, तो भैया के हम कह दूँ, उनके भैया के देवर हैं। नाही, गाँव वाले का देखे थोड़ी क्यों, वहाँ क्यों देखे थोड़ी क्यों, हमका बहुत चलबीसा रहा तू। का चलबीसा? सही में कहा थे, तोका जौन दिन आज विदा कर देब ना, तो तोका हम पूछब ना। सही में ना पूछब। सही में ना पूछब, तू आगे बढ़ बढ़ सारा काम करती है ना जौन। झूठा कह डावत है, पूछब ना। जाए के बाद वहीं भाव भाव करबू। एक बूंद आँसू मैंने तोरे गिरत है, एक बूंद तोरे आँसू कतौ लत देखाता है हमका। हमका तो ना लागता जातो कि एक आखिर तू हमका रोबू, हाँसी तोहार बंद ही ना होता कतौ से। पहले के जमाना ना बिटिया जैसे सुने जौन बा कमरा में से बाहरे में निकले, ठेल ठेल कैसे निक्यारा ही पड़े, ठेला निक्यारा ठेला, आ जावे निकले दौड़ के चली आवे फिर से जौन बाटे। आ तोका देखत ही तू जौन बा साज तूर के बैठी आया देखा, एक आहट ना पूरी कर पावत ही। एक्कै जनी में हाल बाटे, दो चार जनी होत तबो सोची जौन बाटे। देखा भले लागत बा। बहुत सुंदर लागत या, बड़ा निक बाटे। लगाउबू? हाँ, वही हम कुल कई लेबे। जाई पहिले देखी कैसे का करी, का ना करी जौन बाटे। जा देखा। हाँ, हमहू जल्दी विदा करब जौन बाटे। जा। हाँ, हम खियाऊ उआऊ ना बता देत हई। जाए अपने घरे खात जाइए। ना बाटे। समोसा वाला आए हैं? जा तू ना पूछ ले तू, हम त ना पूछ पाए, हम उनसे पूछे जाए कि समोसा ले आए, लड्डू ले आए, जब हाथे में कुछ थमाए होतन कि हाँ ना अम्मा लई जा घर में जौन बाटे, तब त हम समझी। कुछो ना लई आए हैं, हमका लगता ही ना आए बाटे। लागत है जेठौतुआ खरीदे ना आए दे। वो बहुत चिहुट बा, इतना चिहुट है ना कुछ खरीदे दे ना। तो जाए दे, बिदैया न देबे जौन बाटे। के का? एक, दू जने, सपने चार जने यहाँ तो का एक जने के देबे, एक जने के न देबे? उनका तो तू चुप्पे से बोलाए के बस। हाँ, उनके अंदर बोलाओ, तीन जने के बाद तू बहुत दिमाग लगावत हो। नाही, हम ना बोलाओ, अब विदाई रह देते ही देख, जब मिठाई ना ले आए, तो का समोसा ना ले आए, तो इतना कही रहू, तो जाए दे जो समोसा हम रास्ता में खाए लेबे ना। हाँ, खा लेबो। एका ठीक से कई ले आपन जौन बता, तू धोती सोती खुली रहत, काजनी कैसे कैसे तू ब्लाउज उलाउज रंग रंग का सियावत ही है जी। डिजाइन वाला। डिजाइन वाला, ना शर्म रच के सीख ले। एक पैसा तो का शर्म सीखे, नैहरे माटी। नैहरे माटी। अब वहीं आ जाई तो आओ लक लक, हाँ, जे छौ तो झाँके चला नहीं आवे, ओकर ढाक ले मुँह जौन बाटे। ऐसे कैली? हम ऐसे बहरवा कैल हुआ करा। और सुना, खाना पानी व्यवस्था खत्म होई कि पानी देवाए दी नहीं पियत हाँ? का गाय गोरू हम पानी देवाए दी नहीं? ऐसे बोलत में सुगना में बेइज्जती करवा दे जाए के बाद। कहीं इनके घरे तू जा, तू हियाँ से, हमका इज्जत बेइज्जत कब ना, जब तू हमार इज्जत लाई लू जौन बा बोलाई के, त केथा तोहरे इज्जत के हम परवाह करी? तोहरे सब बिटिया उफर पड़े जौन बाटे, तू जस जन्म लियो हो। मेहंदी ना लगाओ, देखा दी ना, हथवा खा जा तू लगाए ले, तू धरे ही, अब कुल सामान घेरते रहे, तब से देखत है सास सिंगार के बैठ सान तोका सोचे रहे कि आज उनका सबका रोकब राती की। तब से तोका देखत है तू तैयार होके बैठ गई है। हमें थोड़ी ना बताए रहो रोका। तो तू कैसे तैयार? तोका कहो तुम्हारे तू तैयार हुआ? अच्छा सुना, एक बात और ले ले। मुँह देखा चूल्हा उल्हा होए ना, जेठौतउ तोरे पूछत रहे हाल चाल, तो कहत अम्मा वहीं खाना बनवत ही। हाँ। चूल्हा तू जी बनो, भले ही बनवत हो, लेकिन वो कह दू चूल्हा आँखी ना देखिए, मगना तक वहीं नहीं देख के ओकर। मना कर दे। हाँ, नाही चूल्हा जी बनो जोन बा, कह दू हम जोन बा कबो मेरे धुआं लाग जाता आँखी में। हाँ, हियाँ धुआं ना लागत है रच रच। अच्छा, तो हियाँ केथा के नौटंकी बघरबू? हियाँ बनवाई पड़ी, हियाँ के बात जाए दे। ससुर में जाए दू, कह दू माँ की चूल्हा देखे ना ही, हम किहे कुछ ना रहे। जौन चीज कहाँ कह दू, किहे कुछ ना रहे। सब नहीं किया तू। अब एक दा दू दा गए तो करवाए ना यहाँ, अब की दास लेकिन करवाई हैं। गौने था। पक्का बा? हाँ, गौने थौने बहुत मनई दुलार करती ससुइया, ओकरे बाद फिर उतार करे लागत ही। हम सब जानी थी ना, हमरे साथ ही सब अम्मा करे रही का ऐसे तोरे साथ? हाँ, सब करे रही मारा, ओकरे बाद जिन करा करा, मर गई जना फुर्सत मिल गई, नहीं तो बहुत नरक कर जानू। तो हाँ, तो ये सब काम जिन करू जौन बाटे, मना कर दू हम ना के होई। अब करे केतना सामान ते भरे, एक ही ट्राली बड़की, बैग, झोला, का का भरू? अम्मा कपड़वा है और सामान बाजार से मंगाए रहे, जाना थू, नमकीन, बिस्कुट, टाफी, चॉकलेटवा हुआ है। तो का हुआ दरिद्रपन बा, एकदम से हुआ कुछ ना मिलता है? सब मिलत है। के जाए बाजारे? मंगौबे भाई के लाई यही ना। जेठौतो पैसवे ना देते ना। का कुल जेठौतो करथिन, का करथिन, हम त कमासु देख के कहे यही। कमासु देख के कहे, जब कहीं पैसवे ना मिला बा, भैया के लगे बा, भैया के लगे बा। भैया के दे। अच्छा, तो यहाँ बार लेके जाते, अगली बार से तना गठरी जिन बांधी। नाही तो हाय, ई सब नैहर उड़ी जाए जौन बाटे। अगर इतना तू ढो ढो ले जाबू, तो हियाँ का बचे? हियाँ कुछ न बच पाई। मान के सामान तू देखत ही, भर भर धई ले है, भर भर धई ले है। ओ नमकीनिया जौन किचनवा में रहा रखू। इतना कहो भरे है झोरा में, अबे किचनवा में जौन बा, उहो दे दी, हम का खाबे हियाँ? तू कहिए नमकीन खाओ, मैं लहसुन प्याज डाल रहा तो तू तो कहा तू ना खाई। हम कुल खाई थी, सब न दे दे तू इनके जौन बाटे। ई सब तू बहुत चतुर। भौजाई सौजाई रहा थी तब ई सब हमका ही दे जौन बा ईर्षा में। हम अकेले ही तो कौन मतलब बाटे? हाँ। अकेले ही तो कौन मतलब? देख लो, हमें सामानवा जौन ना जरूरी हो, कजी लेके जाओ, कहीं छोड़ दे। जानो? हाँ, और सामान निकाल दे, सब्जी लेके जा। जा। हाँ, हाँ? जा देखो। हाँ, भारे जी लागू। भारे के साथ कहाँ बैठा है? लकर लकर वह दिमाग पर धार जाता है। है ना, तो तैयार हो, चला हम विदा कर दी। नहीं, ढेर देर तक रुकी है, तो हमका खाना वाना व्यवस्था करे पड़े। हम करब ना, काहे कि ना एक ही सेब, ना एक ही फल, ना एक ही फूल, ना एक ही मिठाई, कुछ ना लेके आए। छू जाए, का कहते हैं, पैलगी, जीव झन होई हमार। हमार आँखें फूटती है, मतलब समझ कितनी दूर, जल्दी से आँखी से दूर हुई हमारे। जानू? आज रहा दी क्या? ध्यान से। अब इतना सज बज ले है, अब रुका, रुका, कौनो गुंजाइश ना रही। अब जा, अब कुल जब पहिन ओढ़ ले है, तो अब रुके के जरूरत ना है, अब तू चलता बना। चला, चला, विदा करी, सामान उमान निकारा, करा जौन बा। जब इतनी जल्दी यहाँ रहू, तब ना सोचू जौन बाटे। एक बार हमरे बारे में सोचू हूँ कि अम्मा कैसे रही है, कैसे न रही है। इतनी बड़ी कि जब से हुआ है, तो कितना कीन धरे सरे, और आज जौन बाटे झट से जौन बा, आए यहाँ कि ना आए यहाँ, का बा, का ना, दुनिया पुछत्तर करे है 5 मिनट में। जा तू, तोहरे से बिटिया ना देखी हम। चला जल्दी जा, सामान वामान लेके आवा, कुल धरा। तो सामानवा पीछे पड़ी है। का करी, इतना सामान देख के जीव तो निकल गई एकदम से। कुल भर ली सी। रतिया में तो सोए ना, खड़ा बड़ा होत रहन पूरी रात आज। जागत रही। कुल सामान भरत रहो। अरे चतुर चतुर, चलो ठीक बात है, जो भी है, केहू साल भर नाव जीवी हुआ आवे के एक बार, और दूसरी बार जैसे इतने चतुराई करती है ना, कुल भरती है, वैसे उन्हों से कुल भर के लेके आओ जवाब। ठीक बा? हाँ, ये तो बड़का बक्सा भरे हुए ने। हाँ, भरे आ, भरे आ, वो जब हियाँ से लेके जाती है, आ देखो सबका बाँटे जी लागू हुआँ से, कि हाँ ना तू ले ले, हाँ ना तू ले ले, हाँ ना तू ले ले। मांगई तो? दिहू हू जिन तू भावल दिल हियाँ तो हियाँ भी तोहार करेजा ना बा, लेकिन हुआँ तुम जानता ही कुछ जिन दिहू केहू को। का का बा? चुप, बैग झोला आए बाटे ने। अब जब बोलाई ले तो इनका एक काम, बैग और झोला इस ट्राली, एक ही मूड़े धरो, दोनों हाथ में करो, सटस पहले तू अंदर घुसुर जाए, और पीछे पीछे हम आओ। ठीक बा, इतना इनका सहेज दिहू, जब मुँह उठा के आए, इतना करिए। आ एक सामान का तो क्यों दिहू, वो जिन, हरगिज जिन दिहू। वो सीधे तोरे कमरा में जाए। हाँ, हाँ, जल्दी कर, सामान निकाल, जल्दी चले। विदा कर जाए, उसे कहीं, अरे मोरे राम हो, गोड़ हाथ लाग जाए, उठो कर। जा जल्दी। जा तो ही। नया मंगाए हैं, लेके जाई का? हमारा फ्रिज के बगलियो तो ना आएगा। अम्मी, ए अम्मी। अरे जिए ते को कहाँ जाता हो, जाता बा? कहाँ तो ये बगलियो लेके जाई? अरे कुछ तो बहिनी छोड़ दे तू, पानी के हम रखब, बीत रहे गवन बोतलिया फ्रिजिया के। खराब हो गया हो। नहीं, एके धरा, एके लाए वही जिन जाए, अरे चक्कर में पड़ू जी। सेट खराब हो जाए ना, दर्द दे, सेट खराब हो जाए। एका लेहे जावे, ई पानी रखब, ठंडा पानी। ए अम्मा, कूलरवा देबू अम्मी? कूलरवा रखवा। पहिले हम तोहार कुल पहिले सुन ले। हम पहिले बैठ इतना हम चल फिर नाही पावत। का बहाए का? पहिले तो हम ही नाय समझ पावत ही। का चाहती है तू? कौन कौन तहार फरमाइश है? तू कुल कह दे, एकरे बाद ना हम देब, ना तू हमसे मांगू। और का चाही वो बताई दे जल्दी से। बताई, उहे कूलरवा दे दे तू, गरमत हो। देखा, अरे, दीन रहे कूलरवा थमनवा तोहरे हम, भगवान कुल समनवा दीन रहे एका, लेकिन ई तो यही तो बाटी, हम हुआँ वाला खराब कर जाए नहीं, जौन घर करे है तो मनई यहाँ कुछ पूछे ना है। तो का कूलर उलर लेहन तोहार? नाश ना कर जाए होई। तू राक्षसी ने, तू आपन चीज सामान अपन ताला तिजोरी बंद करके ना आए पावत रहू। केतना हियाँ तो तोका बड़ी चतुराई, अब कुल सामान ला ले धई लेती है, हुआँ तो चतुराई में आवा कम ताला चाबी कई के आई। तो कह के तो आ रहे हैं। अब की बार देबै, ई अंतिम आखिरी। अब यहाँ बार कूलर अपने लगे लगाए रहू। अब ओकर के दिहू ऊ जिन, और कुछ तो ना बचा बा। अब तू जा, इनके छोड़ा हमार जौन बाटे। नहीं, जा, कैसो अब होई कि बस सब व्यवस्था, सामान उमान निकाल उठा बा, बोतल दे दे, ले जा, धई जा, जौन बा, दे दे, बोतल ही। ले जा बेटवा, धई जा, दे दे इनका। धई दे। जा, जा, अब बस और सब बचा बा, चली। होई गया, और का? सब होई गया ना? हाँ। हम अब खाना के चक्कर में जिन रहा, हम न कुछ ना लेके आए, तो हम खियाओ पियाओ ना, चलो तो हम विदा करी। ए भैया, जा बाहर कर देखा, जौन बाटा कदे कदे विदाई बिना तैयार नहीं। जा जल्दी बताए आवा, बताए के आवा जल्दी, जल्दी जा बताए के आवा, आवा जल्दी। जाति पिंड छूटत इनसी जौन बाटे। बहुत निक लागत है, बहुत सुंदर लागत है, और सुंदर तो तू हइये या का मन कहई बा। चल, होई गई भैया, तैयार है, गाड़ी स्टार्ट होई गई? हाँ। अच्छा, गाड़ी स्टार्ट होई गई, चला। चला, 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 चला। पर्सी उर्सी सब धर दियो का उही में? और का? अच्छा। मोबाइल ये बाबा से। मोबाइल ले ले, मोबाइल ले ले, कुछ छूटे नहीं पावे तो हाथ ले ले। चलत है। अरे तो का ऐसे खड़ी होके से चली जाऊ, भेंटबू उठबू ना हमका? का भेंटी? अरे बहनी, भेंट ही लिया रच के। हिया। चल। बस खराब, बरवा खराब हो जाए। अच्छा, चला। हाँ। जा, जा, जा। जा, तनी बस। एक जमाना हम सब इतना भेंट है, इतना उतर, अब आज के जमाना हमारे आँखी में का आंसू ना आया, बतावा। हम इतना इनके बिना मरी मरे हैं। अरे अम्मी, हम कसम से का आई? अब हमें में रोई का भा, काहे रोए लागू? नहीं, अब अब तो जान रहू। ना, अब ना जा। काहे ना जाबू? नहीं। अरे जा, ये एक मुसीबत हटाई है कैसे? चला यार, फिर बेटा। कहाँ कुछ ना है, अब जा। अब जा, अब हमरे जान लागे, आवाज गिरे लागे, जान दिया। क्यों बान आए घरे में, के हमें संभाले? मूड़ पर पिराए लागत है ना, देखा तू कैसे? रोवा जिन, हम और रोवावा जिन। हाँ, जा, जा, जा। जा, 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 अब जा, अब जा। तू कैसे, जौन बड़ी मुसीबत तोका भगवती गाड़ू है देत ही ने, ये देख्या इनका, ये जौन नायना नाचना चाहिए, कहा कि हमार त पिंड छूटा, तू सब अपना सोचा, हमार का, हम त खुशी है। अरे, मोबाइलिया। लाई ला मोबाइलिया। मोबाइलिया कहाँ गा? देखा, मैं का करे यहाँ? का भाई? का जानी का चलाए यहाँ? अब जो चला हो, चला रखा। जा। जा रही है? अरे, फिर उठला। अच्छा, छोड़ा। रहा दिखा जाए के। सरसोइया अकेल त तै निपटाए मोरी रनिया। अब जिन जा तू बिटिया। अब हमसे रहाइस ना, ढाक लेबो। अब हमसे रहाइस ना, मोरी रनिया। चला, अब भेज दे तोका कैसे? रुकबे? रुकबो? जैसे कहा। हाँ, रुकी तू जात मोरी बिटिया। गेहुआ कटाई की तो जात मोरी रनिया। अपने मतलब बरे रोकत यहाँ है। गेहुआ सरसैया निपटावे बरे देखा। गेहुआ इतना निपटावे। रो रो हम पागल हो जात हई। गजब की हू बिटिया तू तो। गेहूं कटावे कहा तो गेहुआ कटाए दे तू जा तू। बताओ हमका। अरे बिट्टी, बहुत मया लागत है रे, तोर तो बहुत मया लागत है। गेहूं कटवावे बरे? यार चूल्हवा देखत है बिट्टी, के रसोईवा के कमवा करे मोरी बिट्टी। का कहा दिया? जाबू? न मनबू? करे त रोवत रहे हैं कि हंसत है? रोवत रहे हैं, अब जात है बाहर। आंसू छुए मेकअप खराब हो, जितने देर घंटा मेकअप तैयार भए हैं। तो फिर जा अब जल्दी, अब जिन आऊ लौट के जा, हमसे रहाइस ना आया है। पानी लिया रे कौनो, रह जा, पानी लिया, पानी लिया। लागत हमार बिट्टी अब की चली गई, चली गई का रे? हमें तो लागत चली गई। गऊ तू बला गए, जो महेश बिटिया हो जाए तो मनई के मौत हो जाए। हाँ, लंबी सांस ले ली, कितनी देर तक हम रोए हैं ऐसे ऐसे। चला, जाई रच के लड्डू, मिठाई उठाई, कुछ खा के पानी ले आओ सोहन पपड़ी उपड़ी रच के भैया, पानी उनी पी, खावा जा रच के, पियास लाग, रोवत रोवत गटाई झुरा गई एकदम से। ले आओ पानी पी। अरे मोरे राम हो, अब फैल के अब रहब आराम से। आ गेहूं हो तो मजदूर को कटवा ले, हमका काला तमई आवती तो कटौनी के चार बोरा। का बिट्टी, पानी लेके हम का? हाँ, बोतलिया भुलाई गए। अच्छा, दे दे पानी, दे दे बिट्टी के, रोते रहे अबे हम। बोतलिया दे, बोतलिया भुला। अच्छा, बोतलिया भुलाई गए। हाँ। एको चीज चोट्टिन छोड़े न, सब लइके जाए। बोतल बतावा ही भुलाई गए, ओका ले भी ना। ला, ले जा बिट्टी, ले जा, तो हम बेहोश होई हैं। अब हम बेहोश हो जा। जा दीदी, बाय। जा बिटिया, बाय, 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 बेहोश हो गई अभी। अब हम बेहोश हो जाबे। जा, जा, अब बेहोश हो जाबे रे मोरे राम हो। अरे, ल्या पानी ओनी रे, तोहन तब देखत है जौन बाटे। ल्या, चली पानी ओनी पी ले, आराम से सोई, खिवाऊ के नाय परा, कुछ कराऊ के बिदायू बची के। बहुत आज के दिन बढ़िया रहन, बला गए।